दखिनाही, आपन गहनवा गुरिया कुल्ही बढ़िया से छिपाई के रखे बाटा? जराई के जाए हो हमार बड़की जिज्जी, ध्यानवे पर से उतरी गयल रहल हवे। का हम बताई हमार बड़की जिज्जी, एतनी बेर देखती बाटू अपने गउवा में केतना हुल्लर मचल बा, चोर आवत बाटे, चोर आवत बाटे। ओहो हमार बड़की जिज्जी, अपने सब जन के एतना गहना गुरिया बा, तब तो चोरवे अइहे, कुल लूट के उठा लइ जइहे हमार बड़की जिज्जी, तब का हमरे सब जने बियाह गौना में पहिन जाई? भतार काटी ले ले, होश न ख्याल रही, जहाँ रही तहाँ गहना गुरिया उठाई के फेंकले बहौले रहबू। आज उठाई के कुल्हिन न डेहरिया के निचवा खनी के गाड़ी दिहे बाटी तौला में धई के। अरे हमार बड़की जिज्जी, भल कइलू, भल कइलू हमार बड़की जिज्जी, तब तो अब चैन के नींद सुत जाई हमार बड़की जिज्जी, अब नाई चोरिन के टेंशन रही। लेकिन त हमार दखिनहो जिज्जी, बड़की जिज्जी, हमार जियरा आज कान कहे हुकुर धुकुर करत बा। अपन सब जन की एतना माल मुद्दा बा, अगर आइ जाई चोरवा तब का होई? नानी लोगन, देवरियो के कान रहल, यह घ बतियइबू त पक्का नानी लोगन चोर आइ जइहें घरा में। नाही हमार बड़की जिज्जी, कुछ नाही हमने बोलब, लेकिन त देखा हमार बड़की जिज्जी, कुछ खुरकी ती आवाज दीहा हमार बड़की जिज्जी। का कही जाए हमार बड़की जिज्जी, एतनी गर्मी परती बाय, तबे बहरवा नहीं त हमार बड़की जिज्जी दरवाजा बंद करके घरे में सुते मांगाला। आ का करबू नानी लोगन घरा में सुत के, चोरिन के जब चोरी करे के रही, सेनिया काट के चोराए के उठा लइ जइहें। सही में हो हमार बड़की जिज्जी, अरे हमरे दादा रे दादा रे, हमरे बप्पा रे बप्पा, एतना चोर होइ गए है हमार बड़की जिज्जी, सेनिया काट के उठा लइ जइहें। का हो हमार बड़की जिज्जी, तोहार डर के मारे हालत खराब रही, आ सबके डरवइबू, आ सुत्ता सन मार के, चोर ओर कुछ नाई होते। जिया हमार बड़की जिज्जी जिया, जब होला तब तू आपन बम गोला छोड़ी देलू, दागी देलू। का करी रे ललकी, त दाल पुड़िया एतना नीक बनवले रहली है, भरी भरी पेटवा खूब खइली, त दाल पुड़िया के भरली, हम अपन पेटवा खूब भरी भरी खइली, सरिया सरिया। इहाँ ले हो हमार बड़की जिज्जी, दकानी कौनी मेर गमकत बा। जा हमार बड़की जिज्जी, तुहू सुते उठे बैठे के नरक मचाए रहलू। जा हमार दखिनहो जिज्जी, मालूम पड़त बा बेहोश होइ जाब हो हम तो। जा हमार बड़की जिज्जी, तुह ते अलगंटे खटिया डाल के सुते मांगाला। अच्छा कुलिन चुप रहा भाई, सुते दिया हमें। हाँ, नहीं ते हरदम रतिया भर कुलिन चिल्लायल करेला, बार बार, बार बार, डर के मारे तोहन के पोछड़ी टाइट रहैले। उ तो हमार बड़की जिज्जी जी एकर डर के मारे पोछड़ी टाइट बा, ढीली बा, उ तो भगवान नहीं जानी है। स्वर्ग से सुंदर, सपनों से प्यारा है अपना घर द्वार। ई मोटकनवा नाई ऐसे सुत्ते दे, ले अब कनवा में रुई डाल के सुत्ती बहिनी, नहीं तो सुती उती नाई पाइबे। ए ललका बहिनी, हमहू के दीहा, का करी, इहाँ नाई चैन के नींद सुत्ते दे, तब त कहिल मोटकी भैंसिया के अलगंटे सुत्ते, के अलगंटो नाई सुत्तती डर के मारे। अच्छा, ये तीनों औरतें सो रही हैं। चलो, हमें ठीक ही है, चोरी करके आराम से निकल लेते हैं। पूरा घर हमने ढूंढ मारा, लेकिन तो गहना कहीं नहीं मिला। कहाँ पर ये तीनों औरतें गहना छुपा कर रखी हैं? ए मोटी, मोटी, निकाल गहना, निकाल गहना, बता तेरा गहना कहाँ पर है? नहीं बताएगी मोटी, फायर कर दूं? अभी तो तुम्हारा जान चला जाएगा। अरे हमरे बापा रे बापा, ई तो बहुत बड़ा हमरे जान के ऊपर संकट आइ गयल। अरे मोरी मैया रे मैया, अरे हमरे माई हो माई, का करी, हम ना गहना दे सकित, ना आपन जान दे सकित, का करी? ललकी, दखिनाही, भतार काटिन के, अब ले हमरे आवाज से इन्हन के नींद नाई लगती रहली है, आ अब चिल्लात बाटी कुल उठती नाई बाटिन। ए मोटी औरत, ज्यादा चालाकी मत करो, अपना गहना निकाल कर ला कर दो, नहीं तो बताओ कहाँ पर गहना पैसा रखी हो, नहीं तो अभी फायर कर देंगे, तुम्हारा जान ले लेंगे, दाग देंगे यहीं पर, मर जाओगी। अरे हमरे चोर बाबू भैया, ई खबड़ैया पे का गहना लाई के हिरकावत बाटा, तनी दूरवा से बात करा। तुहे हम कुल लाई के गहना रुपया पैसा दे दे बाबू, लेकिन तनी दूरवा से बतियावा, हमरे जनवा से बढ़ के नाई गहनवा गुरियावा बाय, अपनो लाई के देब, हेनो दुनहुन के लाई के देबे। बड़की जिज्जी एकदम से पगलाई गईली बाटिन, गहनवा गहनवा रट्ट मरले बाटिन निदियो में। हाँ हो हमार दखिनहो जिज्जी, जेके नाई जाने के तेहू जानी जाई, डेहरिया के निचवा गहनवा बड़की जिज्जी तोपले बाटिनी। हाय देखि ला भतार काटो नहीं ते, अब्बे हम कउनो तीन पाँच पढ़ाई किए के माटी वाटी गठियाई के दई दिए होइत चोरवा के। ई भतार काटी बतावत बाटी निदिया में गहनवा कहाँ बा रे मोरी मैया रे मैया। अच्छा, तुम लोग डेहरी के नीचे गहना रखी हो, तुम यहाँ से हिलना मत, अभी हम गहना लेकर आ रहे हैं। जाए हमरे बाबू भैया, नींद में ते कुछ भी बड़बड़ात हो जवन बाटा, डेहरिया के नीचवा के गहना रखा जाई, बउरहा नहीं ते तोहार भला होए। चुप, चुप मोटी भैंस, नहीं तो अभी मार दूंगा तुमको। बहुत माल यहाँ पर मिला, बहुत गहना मिला, हम मालो माल हो गए। अब अगर ज्यादा बोलोगी ना मोटी, तो यहीं पर तुमको मार के भी चले जाएंगे। अगर जीना है तो मुंह बंद रखना। अरे हमरे दादा रे दादा, बड़ा चोरी ठगी बेईमानी कइ के गहना गुरिया हमने तीनों बनवाए बनवाए धइले बाटी। ई तो लगत बा आज हमने से बड़ा चोर बेईमान ठग भेटाई गेल बा। तबो हमार बहिनी लोगन, हम ऐसन कला फैलाइब, एक्को दूर यहाँ से ना जाए देब। ए मोटी, क्या सोच रही है? अभी तो मार देंगे, मर जाओगी। उठकर बैठ गई, डर नहीं लग रहा है? बंदूक ताने है, गन ताने है, सर पे रखे, फिर भी मोटी नहीं डर रही है। आँख निकाल निकाल सिर्फ गहने को देख रही है। अरे हमरी मइया, हा, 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 हा। अरे हमरे दादा रे दादा, हा, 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 हा। अरे हमरे माई हो माई, अरे हमरे दादा हो दादा, हा, हा। का भयल हो हमार दखिनो जीजी, काहे बड़की जीजी रतिया में रोवे लगनी है? एतनी नौटंकी बाज ही, रतिया भर एक एक नौटंकी फैलावे नी, का बतइबे करे। कहीं ललका बहिनी, बुढ़िया त नाई मरि मुराई गई, बड़की जीजी के हाली आइल होई, बड़की जीजी तबे कारण कह कह रोवती बाटी। अरे भगवान, ये औरत बड़ी चालाक लग रही है और ये तो सबको भी जना देगी, गांव गाड़ा जुट जाएगा तब तो हमारा कुटाई कर देगा। आहाहाहा, चोरवा आइल बाए गौवा में, जागत रहा दीदी बहिनी लोगन, हाहाहा। अब गई तू मोटी भैंस जान से। अरे हमार ललका बहिनी, लगत बाय बड़की जिज्जी के जान के ऊपर ही आफत बाय। हमला बोली दा ललका बहिनी, हमला बोली दा, चोर के ऐसी तैसी कह दिया। ए चोरवा, ए चोर बाबू, ए तोरे नकली गोलिया से कुछ नहीं होए वाली बाय। जब त बंदूकिया दई के गयल रहले यह ने, तब हम नकली गोली ओमे भर देनी, ओमे कुल गोलिया निकाल देनी। अब मारो, आज मैं तोर कुटवाई करवाई देनी त कहले का? हम तोके खाली पकड़ावे चाहत रहनी गौवा के मनइयन से। एतनी हट्टी कट्टी देहिया लइके तोसे हम डेराई जाबे, त हमरे घर से, हमरे टोला मोहल्ला गाँव मन से चोरी कइके लइ जाए पइबे? आ? ये लइके जो निपट, हमरे टोला मोहल्ला कहिए से परेशान रहने चोरे के पकड़े खातिर, तबे हम कला फैलौनी, नहीं त हमरे एक्को हाथ का मनई नाई रहते, तोरे नकली बंदूकिया से हम डेराई जाइत। बाबू भैया लोगन दबे पाँव से निकल ले, नहीं त आज हमारे इन्हें मारी मारी चटनी बना नहीं है। कहाँ जाबा ये हमरे चोर दोस्त, चोर भैया? कहाँ जाबा? अब तू है हमरे बड़की अम्मा, चाची अम्मा के लागा गहना चोरावे के रहि गइल रहल है। अरे दादा रे दादा, यन्हनी हमारे तीनों पतोहिया हमसे चुप्पी चुप्पी केतना गहना गढ़ाए गढ़ाए धई भइली बाटिनी। सारा नहीं त अगर हमें पहिले पता रहल होत, कुल बेची बेची उठाए उठाए दारू पिए लिए होइत। जैसे माई वैसे बेटवा। गाँव में आयल बाई चोर, ई नाई कहती बाटिन कि चोर से निपटी। ई तो हाँ गहना के चक्कर में पड़ल बाई बुढ़िया। हाँ, हमार मोटकनवा पतोहिया, शाबाश, त तो शेरी बाटी शेरी। आ यह घर के मर्दे डेरपोक बाटे। बनवरिया त देखती बाटी मोटकनवा केतना पीछे डेर के मारे खड़ा बाए। तू बाबा चिंता मत करा, चिंता मत करया, हम तो हइये बाटी। अरे हमरे दादा रे दादा, ललका बहिनी, अगर बड़की जिज्जी नाई होतिन त आज सारा गहना चली गयल होते। का रे चोरवा, तोके भगवती माई उठा लई जाए, तोरे एतना हट्टा कट्टा देह लिहे बाटे, तोके कमाए खाए के चाही त चोरी करत बाटे। और ये हमार बड़की जीजी, कह द, कह द, जौन गहनवा गुरिया सबके चोराई के लई गइल होए, हमनिन के दई दे। नाही बच्चा लोगन, ई कुली लालच में नहीं पड़ा। पुलिस के बलावा, रिपोर्ट दर्ज करा थाने में, लई जाए के जेल में बंद करे। हाँ, नहीं ते पता न कान केतना घर का नहीं ते उजाड़ करी। हमार बुढ़वा सहिए कहत बाए। हमार ते अम्मा ई जियरा कहत बा, एकर टकलवा फोड़ी फाड़ी देई, नदी बहाई देई खून के, आज के मारी वारी नाई। नाही दखिनहो जीजी, लेवा एकर अखिया के ऑपरेशन कइ उठे, एकर अखिया सिलानी कइ उठे, एकर अखिया से न लौकी न चोरी करी। मनई आपन केतना खून पसीना बहाए बहाए, कमाए कमाए धराला, ई नाना लोगनी आवे न तनिकिले में रात भर में बनाई बिगाड़ के चोरी कइ के लइके निकल देने। देखत है बाबू भैया लोगन, हमें के गहना गुरिया कैसे गयल घरे में से निकाल लायल डेहरी के नीचे से। ये मोटकनवा, काहे न उठाई के पटक देती, का बतियावती बाटी? ए झिनकुआ पापा, तू तो चुप्पे रहा, तोहर डेर के मारे पैंटे में होले। हम जवन करे के बा तवन हम कई देबे, निपटी लेबे से। ए हमार बड़की जीजी, पहिले हम पुलिस बुलावत बाटी। हेलो, नमस्ते दरोगा साहेब, यहाँ एक हमरे गाँव में मुजरिम पकड़ायल बा, चोर, चोर आवे के गिरफ्तार कइ लिया। गिरफ्तार ना ललका बहिनी, गिरफ्तार। उहे, उहे, बंदूक मारी अपने ही देहिया के बले। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।